भैया, गांव के आपन अलगे मजा है। बैठ जा पेड़ के नीचे, आ ऊ मस्त उहाई लागत ही। आ ये भैया, मोबाइल सोई जाओ तो कौनो चिंता फिकिर नहीं। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। अरे, मोड़े पे काहे मिलबे? रोडे कहूँ नहीं मिल सकते, आमने सामने नहीं मिल सकते, मोड़ पर मिलब जरूरी है? अरे बनवारी भैया, तू यहाँ पेड़वा के नीचे बैठ के का करत हो? का करी रे सुखवा, आजकल सुकून पेड़वे के नीचे है। बैठ जाओ पेड़े के नीचे, मजा आ जात है। हाँ भैया, सुकून तो आवत है, लेकिन ई जे पेड़वा काटत है, इनहू के समझाई दियो, पेड़वा ना काटे, नहीं कुल सुकून चला जाई। बात तो तै बिल्कुल पते के कहे सुखवा, ई सही बात है। पेड़ धीरे धीरे काटत जात है और खतम होन जा रहा। का कहा जाए, इतना कुछ फायदा है नाहीं, केहू समझत है। थोड़े फायदा खातिर काट गिराई देत है, लेकिन छोड़ो, नासमझ लोग पड़ा है, का करे। आओ बैठ भाई, और बताओ, खैनी वैनी मल साई देते हैं। अरे हो लियो बनवारी भैया, चिनौटिये हम घर ही भुलाए आयन। ई कौन हो सार मरत है, खांसत है बीच मा? अरे भैया रुको, छेदी काका आवत है ना, अब इनहीं से सुरती उरती मांगित है। तै सारे पक्का कंजूस है, 100 कंजूस मरा हुए तो तै सारे पैदा भए होबे। अरे एक बीड़ी लेके चली, वो दाग के मुंह में लगा के लेके चलत है, और चिरौटी तो तै कब्बो लेके चलबे नहीं करते। हाँ, हाँ, बनवारी भैया, हाँ, तू तो झोरा बांधे घूमत हौ, हम हई कंजूस। देख, ज्यादा बात ना कर, ठीक है? हम बैठा है ये आराम से, तो झोरा लेके बैठी हम, गांव भर के लोग ऐसे आवत जात हैं पेड़े कहीं, तो सबका कितना हम खियाई? अरे बनवारी भैया, का करत ह मर्दवा सामी? ये बैठा मछरी पकड़ी थी, जाल लगाए। काका, अगर खाए क होई मछरी तो बतायो। हम मना पेड़वा पर लेटा हूँ, तो का मछरी पकड़त ह, हम बेवकूफ बनावत ह। सरऊ मने बेवकूफ रहे हो का हो? लेटा है, आराम करित है। का करत है बनवारी भैया, का करित बाटी है? बड़के बप्पा, 10 ठो रुपया धरे हो। सर, 10 रुपया हो तो दूसर बियाह कइ लीत। ओए बड़की अम्मा आवत ही। अरे, कहाँ रे, कहाँ, कहाँ? का भए रे सारे, का भए? बस बड़के बप्पा, बस, बस, इतनी पिट्टी गुम होई है, इतना ही बार तो खाली रहो। जाओ बड़के बप्पा, का बताई तुहैं। नहीं रे कलुआ, हुआ भौजी आवत है। देख सुखवा, मजाक वहीं तक अच्छा लगे जहाँ तक चले, और तक बहुत ज्यादा बोल देती। बनवारी भैया, तू भौजी के इतना डेरात हो, लेकिन एक बताओ तो अपने मन के काहे कमवा करा करत हो? जौन कहे तौने करो ना। भौजी कहत रही, "चलो हमें खातिर हरियर हरियर साड़ी खरीद दियो, हरियर हरियर चूड़िया खरीद दो।" भाई ना आए ना तो कहत रही कि तोहार भैया कहाँ है, तो हम केन जाई थे, भौजी कहूँ होइहैं तो हेर वेर के पठाई था। नहीं, नहीं, हम आइ गए, आइ गए हम। ये यहाँ पौधा है, कब से हम पूरा गांव भर हेर आए, ये कहाँ रहे, कहाँ रहे हो? बताई दो नहीं, आज तो हमार रामदेव बताई, आज खैर नहीं है तोहार। आज खाना पानी तोहार कुल बंद कर देबा, झुरवाए धरब जैसे बियाहे चैला झुरवाए धरे मनई। पहले बताओ तू कहाँ रहे हो? तू यह पेड़ के नीचे रहे हो नहीं, तू चाहे जहाँ रहे हो लेकिन पेड़ के नीचे नहीं रहे हो। ये बताओ तू कहाँ रहे हो? झिनकू बप्पा, आज हमें बताई दियो, बस इतने में खैर है। दादा रे दादा, मारे है एक्के लागे, एक कच्चा कइके धरे है, भूजे है, हमें ततए बाटे। इनके तनिको बुद्धि विचार है नहीं, का करे चाही, का नहीं करे चाही। कहेन इनसे होई जब कटऊ से कि हमें खातिर चलो साड़ी लाई दियो, हरियर हरियर चूड़िया लाई दियो, तब से इनके घरे नहीं दर्शन भए। देखत ही सुखवा, देखत ही, ये हमें झुरवाए दे के धमकी देती। अब बताओ हड्डियों में और का झुरवाए दिए हैं भाई। लेकिन बनवारी भैया, तोहार गलती है, सरासर तोहार गलती है। ई बताओ, जौन भौजी कहा थी, तौन तुम्हें करे के चाही कि नाहीं करे के चाही? तू सरऊ आए का उड़ी हम मुड़े खासत हो, तू का परत है और लंबे हो। बूढ़ पुरनिया है, मन्ने कुछ बोलो भर ना, नहीं तो हमसे खराब केउ होई नहीं। एक बात तोका नोट कर लियो, जानो कि नहीं, जितना हम कुछ नहीं बोली थे, जितना कुछ नहीं बोली थे, वतना तू अपने मन के होई गयो है। बुढ़ऊ कुछ बोलो भर ना, नहीं जाओ, अगर बुढ़ऊ ना हमरे लगे शिकायत लेके आए कहियो, तो तोहार हम करनी बनाई देबे, एक बात तू नोट कर लियो। का हो छेदी काका, तुहू का मर्दवा ही टाइम आवे के रहा, आज बैठ के आओ गए, थोड़े सुस्ताए ली, सब है ही गाँव भर इकट्ठा होइ गयो और चार बात पाई थे हम। हया बच्चा, हम का करी, हमार कवन गलती है? हया यहाँ देखन पेड़वा तरा चार मनई तो हमहूँ चला आयन कि चली देखे कवन बात बस कही होत है। हम तो जानी आल्हा आल्हा होत है। झूठा सारे तोरे बूढ़े के जय करो, जब तू आयो है तो हम कलुआ सुखवा तीने मनई रहन, तुहन लइके चार भएन है, अब चार मनई देख के चला आयो है। अरे बनवारी भैया, ऐसे कही जात है कि चार मनई काव कहिए, चार मनई काव कहिए, और चारे मनई थोड़ी ना रहत है, दुयो रहत है, यक्कौ रहत है, 10, 20, 50 रहत है। तोका सारे पहले नहीं बताओ रहा, हैं? हमरे दादा कहे, पढ़ लिख लियो नहीं, चार मनई काव कहिए, मेहरारू ताना दिए, तू यस करत है, चार मनई काव कहिए। हम ससुरा उहे चार मनई हेरत रही, चार मनई होई के जे हमरे मेहरुआ चढ़ावत है। जाने बड़के बप्पा, ये चार मनई हमरही सब होई। हम होई, तू हो, सुखे काका हो, बड़की अम्मा होई। कहिए सुना इनसे कही तो धोती खरीद दो, धोती खरीद दो, ये नहीं खरीदिन। ठीक है, वो बगलिया वाले गुप्ता जी, गुप्ताइन करती लेके आए ना, इन्हों कहियो लेके आए। अरे भौजी लेके आइन है, जौन पिछली सड़िया पहिरा थी गुप्ताइन, इनहीं लेके आइन है। तोरे नानी पूछ उखाड़ी, तो झगड़ा लगावे चला है। नहीं, नहीं, अब हम्मा कौनो मतलब तू से ना है। तू जाओ दुनिया में, जाओ दुनिया के साथ रहो, हम्मा कौनो मतलब ना है। ललका का आदमी ललका करती साड़ी दीन बाटे, चूड़िया दीन है, चप्पल जूता कुल दीन बाटे। और दखिनहा का आदमी भेजी ना, लेकिन तू हम्मा करती कुछ नहीं लेके आवत हो। अरे हमारी मैया, हम कहाँ मरी जाई रे दादा। अरे तो तुहे खातिर कुछ ले आओ तो बावन नखड़ा करत ही। ई छोट होइ गई, बड़ा होइ गई, सस्ता होइ गई, महंगा होइ गई। एक तो तोरे साइज के साला बाजारी में कपड़ा नहीं मिलत है। साया खरीदो तो कहता भैया साया ले जाओ, तंबू ले जात हो। हमार खून तो खौलाए ना, एक बात तू जान लियो। हाँ नहीं कर, हमार खून खौलता है तोहरे ऊपर।